भैया ठीक, खुश रहो, बनवा रहो जाओ संदीप भैया। और बैठो, का हाल है? बैठो, बैठो। बस, बस, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ। हाँ। और बताओ, घर परिवार ठीक है? हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। मेहररुआ तो ठीक रहत ही? मेहररुआ तो हमार ठीक ही रहत ही। हाँ, अरे, करा करी तो फोन चल, हाल वाल का, कह रहे कि काका, विधायक काका बहुत परेशानी है, तो हम कहन कि पठाई दियो मालिक का अपने संदीप का यहाँ। बताओ का दिक्कत है? अरे उहे कमवा रहा, लेटरिनिया वाला और राशनवा ना मिलत, राशनवा 5 किलो मिलत है। अच्छा। तीन परिवार हन। अच्छा। 5 किलो मिलत है। और कॉलोनिया बनवावे रहा, छपरवा है, जानत हो। अच्छा। हाँ। यानी तुका अभी लेटरिन के पैसा नहीं मिला कि लेटरिन बन जाए? हाँ। कॉलोनी नहीं है तोरे यहाँ? नहीं मिला। और राशनो पानी कम मिलत है? हाँ। हम का बताई, हमार तो काम है जनता के सेवा करे। अगर जनता के सेवा ना करब तो मेवा कैसे खाब? तू देखो, तू आए हुए हंसमुख विधायक के लगे और सारा काम तोहार होइ जाई, ठीक है? ठीक है, ठीक है। कहि दो काका, कहि दो, कहि दो। रुक जाओ, हम फोन लगाइत है ब्लॉक पे, यहाँ देखित है कि केकर केकर लिस्ट बना है, और हम तोहार काम करा दीत है, ठीक है? करा दो दादा, करा दो। हाँ। अरे हम बोल रहे हैं हंसमुख विधायक जी। अरे एक हमरे भाई बहुत नजदीकी हैं संदीप, तो उनके अभी कहत हैं कि ना तो कॉलोनी पास भा कुछ पैसा मिला, ना लैट्रिन के पैसा मिला, और जौन आवत है लैट्रिन के पैसा तो वो प्रधान जी खाए जाते हैं। नहीं बताओ, वह प्रधान है, हम विधायक हैं, तो मने ऐसे होए चाहिए तोहरे राज में? नहीं तो बीडीओ से बताए दिहो कि विधायक जी के, हंसमुख जी के फोन आवा रहा है। हाँ, अब इनके महीना के अंदर सारा काम होइ जाए चाहिए, लिखा पढ़ी जौन होत है, कॉलोनी के पैसा, लैट्रिन के पैसा और कोटा पर इनका राशन बढ़ के चाहिए। अरे जान लियो, इनका हमार घर का रिश्ता है। हाँ, इनके मलकिन के और हमार जान लियो कि मतलब इकट्ठे सब ससुराल, वो सब इकट्ठे है। हाँ, हमरे ससुराल है उनके मलकिन, आपस के एकदम घर के रिश्ता, इनके काम कराए दो बाबू, ठीक है? अच्छा ठीक है, खुश रहो, खुश रहो। हम कइ देहेन फोन। बढ़िया किया। तोहार काम होइ गई, हाँ? और बस ऐसे कृपा बनाए रहो। कृपा, कृपा तो अब तुझे का बताई, कृपा तो अरे अब हमार तोहार घर का रिश्ता है, हाँ। हाँ, अब घर के तो है ही। तोहरे मलकिन से हम हाल चाल लिया कहिथे, पूछा कहिथे कि मालिक के मने तोहरे बारे में हाँ, बताओ। का हाल चाल है? हाँ। बताओ तो कि फोन करा करत। हाँ। हाँ। नहीं तो वही कहत रहे। तो जब से होइगा इलेक्शन गाँव में दिखाई नहीं दिहो। देखो, हाँ। अब हमरे अकेले गाँव तो होई नहीं कि पकड़ के बैठा रही, तमाम काम है। और तो कब्बो आओ, घूम जावा करो। अइबे, अइबे, आई। लेकिन हमें इतना देखे ना जानो हम तुका। आइथे, कई दिन आइथे, संझक जूनी आइथे तोहरे घरे जब तू नहीं रहा तो। आइथे, हाल चाल लेके हम चला आइथे। हाँ, एकदम 11 बजे रतिया में हम ना, मलकिन तोहार मिलत ही। बहलो ही ना कचवाए ही उधरिया। हाँ, हाँ। तो वह हम रखावत हन खेतवा में यहाँ। हाँ। हम देखे ना 11 बजे रतिया में तू ही रहे, कोई रहा होई का पता, हमें भय लाग। कौनो दिक्कत नहीं है। उनसे हम फोन किहन ना ब्लॉक पर, हाँ। कहिन तोहार काम एक महीना के अंदर लिखा पढ़ी वाला होइ जाई। और कहा था कि लैट्रिन वाला पैसा का रहा, तो जो लैट्रिन वाला पैसा रहा वो तोहरे मौजा का प्रधान खाए के है। तब अब तू ही कुछ करो और का। अरे वो देखो। प्रधान बहुत, बहुत बड़ा वो है। कौनो बात नहीं, उनके सब शेखी भूल जइहैं, सब शेखी में भूल जइहैं। और तू हंसमुख विधायक के लगे आयो, जाओ तोहार काम होइ जाए, ठीक है? हाँ। जाई तो काका तब। ठीक, ठीक, ठीक। पहुँचते घरे फोन करायो, बात करायो। अरे, हाँ। जैसे जा और मलकिन से अपने कह दियो, मलकिन से कह दियो कि विधायक जी हंसमुख जी तुमका पूछे रहे। अरे, अब दिन भर। ठीक है, तोहार काम होइ जाई। ठीक है। खुश रहो, बढ़वार हो जाओ, बढ़वार हो जाओ। एक महीना के अंदर सारा काम होइ जाई, जाओ, जाओ। हमरो नाम हंसमुख विधायक है। करेंगे नहीं जनता का सेवा तो कैसे खाएंगे मेवा? ये दादा रे दादा।